रही है, हमरे जीजा वैसे चाट डारिन कुल। हाँ? हाँ। आ कौन? हे देखा, इनका देखा, कैसे सोवत हिन, बतावा, अटी पटीदार के बैठ जात बाय। और हमार तो अबहीं खेत के मेड़ ओड़ सही ना भय बा। बतावा, हमरे खेते में कैसे ट्रैक्टर जाई? हो, तू सोबे करबा का? आखिर खेतवा कैसे बैठे, मेड़वा ओड़वा सही करबा? देखा भाई, मेड़ बहुत मूसे चाल के मारे है, एकदम गड़बड़ कर दिए। अब वो मेड़ बांधब हमरे बस के केर ना बा। तब यही घरे में सोबा? अब सोब ना, लेकिन अब देखी कौनो मनई उनई कह दिया तो। हाँ, कुछ तो करहिन के परे। मनई गिन दी, मेड़वा बांध दिए। जब तू कुछ कइन न पा, मनई करते ना, देख तू हिन के बा। अरे वो तो दिबे करब, बेरा ना चलत हो। अरे तू जवनिये में का उखाड़ डाल रहा? अरे हाँ, सही कहत हो। अरे जीजा, जवनिये में कुछ उखाड़ जात है? हाँ? कहा थे जवनिये में कुछ उखाड़ जात है? अगर उखाड़ जात हो तो हमें बतावा, अभी हम जवान नहीं, उखाड़ के धर लेंगे। हाँ जीजा, अगर कुछ उखाड़ा जात हो तो हमका बताए दा, अभी जवान है, उखाड़ के धर ले, और ताकि हमें बाद में तोहरे दोनों जने खान ताना सुने के ना मिले कि जवनिये में कुछ उखाड़ ना रहे है। और अगर ताना सुने मिला तो तोहरे दोनों जने मोरे चुप है। अरे पगली, अबहीं तैं ई सब बात ना समझ ली, अबहीं तैं नादान है, नादान। अरे नाही जीजा, अब हम नादान उदान ना रहे, अब हम जवान हो गए ही जवान। ये, अब हम जितना बात समझित है ना, उतना तोहरे दोनों जने ना समझ पाई। हाँ, जवान तो हो ही गए बा। और तू बैठे बैठे ना बकवास सुनत है, और तू सीधा चला जाया। अरे और जा तू, तू जवान होइ गए हो, जवान होइ गए हो, चला जौन बाटे जीजा के साथे जौन मुड़वा चपर चपर इनके छाटत हिया ना, जा इनके साथे जौन बात। हम काम वाम करे ताई ना जवान भए हई, हम कुछ उखाड़े ताई जवान भए हई। काम करे ताई भी हम गेदहरा है। अच्छा। हाँ। जौन बा, तब चला, जौन बाटे बेरन उखारा, वहीं तोहार जवानी निकल जाए। अब तो का टुकुर टुकुर ताकत है? और तू हो, मुड़ो चढ़ लिया। अरे रहा दे तू, गेदहरा हुए, बड़े गेदहरा हुए। अब जा भाई, भाई देखा नरक न करा। अब तू हो पहना रहा था, टुकुर टुकुर यही सुना था, जा भाई हो, जा भाई, हम नहीं गिन के आई भाई। बोला जा। ना, हरदम बोलते रहत है। तोहरे जाति हमार गेहूं लेट हुआ तो धान। जवान भए हो तो चल के खाना वाना बनावा, और जौन बाटे जीजा खोपड़िए पे चढ़ के बैठे। चला उठा। चल थई। हाँ, चल थई। बात सुने के ताई जौन बाटे। आवे दा जीजा, कब बे बताई थे। हाँ, जा, बताई दीजिए। नथुनिया मोर हेराई गइली ननद, फिर चली के खोजा जल्दी दिया ना बारी हो। नथुनिया मोर हेराई गइली ननद, जल्दी खोजा चली के दिया ना बारी हो। नथुनिया मोर हेराई गइली ननद। का हो भैया, चालू का हेरत है? जय राम दा। जय राम, जय राम। दादा, इहे सरपुतिया बोए है, ससुर अक्को फरी नाय ना, उहे हेरत है, कहूँ एकाध बतिया लाग होए तो देखी जौन बा। अच्छा, अच्छा। फरत नाय बा? नाय फरत बा दादा, पता नाय का होई, ससुर झमड़िए, वो फरत है ये नाय। ए भैया, हे, हाँ, बोला। काम कर देते हमार। का? अरे यार, हमार उहे मेड़वा गड़बड़ाए गया रहा और धान बैठा हुआ बा। का मुड़वा गड़बड़ाई बा? मुड़वा ना यार। हाँ। मेड़वा, मेड़वा। अच्छा, अच्छा, मूस चाल दे है का? हाँ, मूस चाल दे, कुल एकदम जान ले, पानी रुके के लायक ना बा। हाँ। अब हमका धान बिहाने बैठावे के बा। अच्छा। 2.5 इंचा वही बन्हा देता तो ज्यादा ठीक रहा। तो दादा, अब तो बहुत लेट होइ गया, बिहान सबेरे के राखा। अरे, बिहाने बांध दिया। तो एक काम करा दादा, एक मनई और हेरा भाई, अकेल मेड़ वेड़ बांधत ना ठिकात। जनबे करत है, दुई थप्पी जब तक धरा ना, दोनों बार तो मजा ना आवत। ई तो बात सही कहत है, दोनों बार से अगर दुई आदमी रही हैं, हाँ। तो बढ़िया बनत जाए। तो वह बात कहत है ना। ए भैया, एक काम करा, पैसवा तो हम दे दिए। हाँ, हाँ। तू ही हेर लिहा भाई केहू का। ठीक बा दादा, हम हेर लियब। हाँ। हाँ, हेर लियब हम। जाई? जा, जा, हम बिहान पक्का आई जाब तोहरे के यहाँ। ठीक बा। हाँ, जा। जात है। जा, जा राम जी। जा। अरे सार, चप्पल हमार टूट गई, का बताई? एकर भुंडिया बहुत गड़बड़ देबो करत है हो। बेचते ना, ना। का हो कचालू भैया, का करत है? अरे भैया, यह चप्पलवा हमार टूट गवा। हाँ। हाँ सार, भुंडिया बड़ा कमजोर दिए थे हो। अरे कमजोर का दिए थे, वैसे तो चलते हो बाव बाव। हम जानी तो ना तुम्हें, जब पहले खट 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 गोड़ों की ना दौड़त है। अरे राजू, थोड़ी गोड़वा गड़बड़ बा त काव करी, आव बाव तो जाबे करे। अच्छा, एक काम करा। हाँ। यका बहावा। हाँ। बिहान को तुम्हें रोजगार हम दिए यार। अच्छा। और झगरू दादा के मेड़ बान्हे बा। हाँ। और चला बिहान दोनों जने मेड़ बान्ही। और जब पावा जाए रुपयवा, हाँ, तो नवा चप्पल खरीद ली। नहीं, ठीक है, ठीक बा। हैं? हम चलब, तैयार है। तैयार है ना? हाँ, हाँ। तो बिहान, हाँ, झगरू दादा के यहाँ मिला 8 बजे हमें। 8 बजे सवेरे मिल जाई? 8 बजे सवेरे ना, एक काम करा यार, हाँ। 7 बजे से लाग जावा जाए और देखा था घाम कितना जोर होत है। घाम तो बहुत होत है। हैं? हाँ। जौने सवेरे छुट्टी कर लीन जाए। ठीक बा। ठीक बा? हाँ, हाँ। तो बिहान मिले हमें। हाँ, पक्का बा। हाँ, मिले। अरे भाई, नवा चप्पल हुई है हमार, का बताइए। वही तो मार कर चपट गए, तो बोलो, खा बोलो। झगरू दादा, जय राम जी की। जय राम भैया, जय राम, जय राम। हमरे दोनों जने आई हैं। अच्छा, अच्छा। अब चल थई मेड़वा बान्हो, कौन खेतवा का बताई दे हमें। अरे, वो उसरहवा, वो उसरहवा। वो पानी ना रुकत। सो चल दी। हाँ, हाँ। ओकर देखे ना तू ना? हाँ, हाँ, देखे ही, देखे ही। तो चला तो इसे बान्हा। चला। चला। चला, चला। ठीक बा, जा। हाँ, चला। चला, अब हम आवत हई। का जनी का, ये दोनों जनी करत ही, अब वही सब जौन बा सुबेरे से खेते में लाग है, तनी दाना पानी तैयार किए कि ना? हे, हे, सुनत हा? का बा? अरे, एक जनी देखत हई, सोवत ही, और तू बैठी है आराम से। खेते में दू ठू मनई कइ दे रहन, और उन्हें खेत के मेड़ बांध डारे हुई हैं, और दोनों जनी हियाँ बैठ के का करती है? कम से कम कुछ दाना पानी तैयार किया कि ना? नहीं, तैयार बा। तो तैयार बा, कम से कम पहुँचाए दिए के रहा। उन्हें बांध न चुआए हुई हैं। अच्छा। देखा तू, 11 बजत बा, देखा दिया, 11 बजत बा। लेके जाते क्या जल्दी? ना तो मनई ना मिली हैं। ए, ए, ए। का जीजा, का है? अरे का भय, का हो जवन का? तू तो कहत रहो कि जौन बा हम जवनिया मा उखाड़ डारब। ये उखाड़ती है, बैठ के सोवती है, अभी तक दाना ना पहुँचा खेते। का करी जीजा, नींद आई है। नींद आई है। अच्छा, ई बतावा। हाँ जीजा। दाना में का तैयार किए हैं? कचालू बनाए हैं जीजा। कचालू? हाँ। तो ठीक तो बा, एक काम करा। हाँ। अरे, तुहूँ उठबू कि बैठिन रहबू? हाँ, बतावा। दोनों जनी फट दे दाना लइके और उनके सबके लगे जाके पहुँचा। अच्छा, ठीक। मेड़ वैसे लमसम पानी होइ गए हुई हैं। अच्छा। हाँ, वहीं हुई हैं अगर, तो ले जा दाना वाना दे दे, ना तो मनई नहीं है ना। अच्छा, सही कहा। अब जाई हम धान जौन बैठा कह रहे हैं, कह रहे हैं मिल लिहा। ठीक बा जीजा, जा तू मिल के आ, अब हमरे सब दे के चली आ। ठीक बा, तो जाई? हाँ, हाँ, जा। चला देखा। ठीक बाटे दीदी, चला कचालू उचालू निकाल के आवा, और उन्हन का दे के आवे बाटे, उन्हन कब से अगोरत हुई हैं। हाँ, चला ठीक बा, ना चला तो निकाल। गुस्साउ जइहें लेट होइ जाए तो। हाँ, चला निकाल के लेके चला। हाँ दीदी। चला जौन बा कचुलिया निकारा है, हाँ। और हम लाओ चला बाल्टी में पानी ले ली। ठीक बा दीदी। हाँ, चला। निकारा, वो हम देख बढ़िया भर लाई है। हाँ दीदी। निकाल बच्ची। हाँ दीदी, चल। हाँ, चला। लाओ, चला, जल्दी जाता है, आवा जाना। हे बे हे। झगरू दादा के मेड़ बांध डारे, लेकिन झगरू दादा देखा यस बनई है हाँ यार। कि दाना पानी ना लइके आए खेते में यार। ना लाए यार। हैं? मारिन झुरवाए दिन, बतावा, ए मेर के उनका नहीं मिले हो। क्यों न मिले यार? बे राजू। बहुत लापरवाह आदमी है भाई। बतावा, इतने जून होइ गए। बतावा। भाई, भूख बहुत जोर लाग बा। बहुत है यार। एक काम करा भाई, एकदम जौन बा गर्मी के मारा हालत खराब बा, यही तंची छावा बैठल बताई, अरे भगवान। ये हवा लागत बा। हाँ, हाँ। जा भाई, झगरू दादा। अरे भाई। कि हमरी जान तो यस केहू के हमा न गवा गा। नहीं यार, सबके खिया दाना पानी कुल मिलत है, है ना? जा राजू, मेरे पूछे ना आए, देखे ना आए, जौन बा तो बतावा दाना पानी एक कौन? तो सारे के मुसहर। अरे हाँ? बहुत मेहनत कीन गया। बहुत जान ले हालत खराब होइ गई। हे बे, हे, हो देख कजराही आवत बा। अरे हो देख ललाही आवत बा। अरे हाँ, झगरू दादा भले ना आए ना। हाँ। तोहरे दोनों जने हमार मेड़वा बांधे रहे ना? हाँ, हाँ, हमरे दोनों जने बांधे। ले कचालू ला है दोनों जने। लावा। और ले। क्या हो कचालू खा? ना, ना, कचालू, कचालू ना खाओ। अरे ले भैया, देत है, काहे ना लेत है? अरे ए बे, जब कजराही दिए दिया त काहे ना तू लियत है? ना ले। अरे ले ले। काहे ना? तो लल्लाई, लल्लाई दिए तो लेबा? नहीं, हम ना ले लिया। काहे का? खाबा ना? नहीं। अरे यार, कचालू खाए लिया। नहीं। अरे कचालू यार, खाए लिया। नहीं। अरे भैया, काहे ना खात है नहीं? अब तू ही खवावा। ले भैया, खा ला। ना लिए। अरे यार, कचालू खाए लिया। ये तो खाते ना है दीदी। कहो हे, खटाई ना है रे। खटाई? अरे हाँ, एका खाए के बढ़िया चाटी थी यार। बहुत मजा आवा। यहाँ कचालू बना बा। ये कचालू बना बाटे भैया, खटाई अरे नहीं, पुरान खटाई ना ले तो है। रही है, हमरे जीजा वैसे चाट डाली। हाँ? हाँ। अक्को ठोकराही ओकराही ना बच्ची बा। कुछ ना छोड़ी। बहुत चट्टू है इनमें। तो बहुत चटुअल निकले राजू, हम तो जानी हम ही चाटी थे, लेकिन झगरुओ दादा चाट। हाँ। हाँ। मारिन कुछ चाट बहाई दीन, हमरे सब की ताई छोड़बे न कीन। अरे यार, खा कचालू भैया। नहीं यार। ए कचालू भैया, खा। अरे कचालू भैया, खा। नहीं, नहीं। ये खाइए ना। काहे ना खात हइन भैया आखिर ये? ये कचालू ना खाते। काहे? इनके नाम कचालू बा। हाँ। हाँ, ये कचालू ना खाइए। अच्छा, तो मतलब इनके नाम कचालू बा, तो ऐसे ये कचालू ना खाइए? हाँ, हाँ। अजीब मूर्ख आदमी है इन। हम इनके दिया जौन दे पावा। ठीक बा भैया, ले तू ही ले तब। नहीं, और कुछ दे दे। अरे, और का दे दी? हाँ, उन्हें दिया। सिरका, अचार कुछ वो दिया। ओ, हम तो दूसर कुछ समझ गए। दूसर कुछ है, का समझ? ना भैया, ये बाटे। ये बा? हाँ। तब और न दे कुछ? नहीं, और न दे पाई। अरे, वह कटोरी चटवा के देबा, हमें सुन जाई। अरे, लमका लाए होती तो मजा आई जात। ई का आवा है? हाँ, मरचा, मरचा हरियर का। अच्छा। ले, ले। चला बहिनी, ये नहीं दियो ना कुछ। जब वो लेते ना रही तो का सुन का दी? तू जा ससुर जौन बा वैसे रहा, जब इतना बढ़िया से दिए नहीं लेबे ना किया तू। ए, का? चला। ले जीजा, आई गए लेके। बहुत देर लगाए दिया। काव करी, सब खाइन, कचालू खावे ना गए। अरे तो कचालू ना खाइन तो का खाइन? खाए तो है। अरे सब खाइन जीजा, लेकिन कचालू ना खाइन। बहुत कहिन खाए ला, खाए ला, खावे ना गए। इतना बढ़िया बना के ले गई, काहे ना खाइन कचालू? अब का बताई? ले दीदी, तही समझा जीजा का, तही समझा, हमरे बस के ना है। कहत बा, कचालू ना खाइन। अरे का सही कहा? जब कचालू ना खाइन तो का तोहार हाथ गोड़ खाइन? अरे हमार हाथ गोड़ ना खाइन, कचालू ना खाइन। दादा, कचालू ना खाइन, कचालू ना खाइन, तब का खाइन? अरे उनका कचालू नउवे बा। तब इतना देर से काहे ना बताऊ? कचालू ना खाइन। जौन चालू सथवा मनवा गए रहा, ओकर नाम कचालू रहा, ऊ ना खाई से। तब ये सीधे पहले काहे ना बताओ, तू एकदम मारे दिमाग में खराब कर दी। अरे तू सोझे समझा, सड़होइनिया बताए तब तक तोहरे समझ में ना आए, और जब हम ही चोकरब तबे तोहरे समझ में आए। सही कहत बा, ई चोकरे तबे समझ में आए। जौन बा, अब ओके सारे के नाव चालू, अब ओके सारे के नाव कचालू। हाँ। चालू खाइन, कचालू ना खाइन, कचालू ना खाइन। दिमाग खराब हो अरे वह बतिया कहत है, तोहरे समझे में ना आए, वह तो कहत बा।